कौनो देखे त मारे लागे तो का करबो? रहइ दियो, गन्ना उन्ना ना चुहो। हमरे तो बड़े डर लागत बहिनी, हम नाई जाब, तुम्हें जाए को तू जाओ। अरे मम्मी, तू काहे डरात हो? तू चलो तो, हम ना डराई, हम अपने नैहर में बहुत दबंग रहन। जे केहू आई जाइए तो हुमुक हुमुक के मारब। चलो पहले तुरवाई तो दियो, वो जौन अपने खेतवा के पीछवा खेतवा बा, वो खेतवा में बहुत बढ़िया गन्ना फरा है। अरे देख लो पतोहा, हमरे बस के नाई है, हम नाई जाब। जानत हो, कहियो चोरी वोरी करे नाई है, जाब चोरी करे, कहूँ केहू देख ली तो गाँव घर में जवन की नाव गंधाई जाए कि हो देखो मोटका पतोहिया मोटका ही गन्ना तूरे। हम नाई जाब बहिनी पतोहा, तुहें जाए को तो तू जाओ। अरे मम्मी, का तू नहीं नहीं करत हो? जब हम कही थे हम है ना, डराओ ना। आई कही थे हम बहुत मारब, डरा तो तू तो डरपोकनी हो, नहीं है तो डरपोकनी हो। तब तो तोरे गाँव वाले आज तुम्हें बजाए चला जाते तो कुछ बोल नहीं पाते हो। चार बात, चार बात यहाँ से, चार बात वहाँ से हुसैनिया सुनत हो। अब क्या हिम्मत हुआ है बोल दिए? चलो बहिनी, इतना कहा थी तो चलो तुरवाई दी, लेकिन जाए के मन नाई कहत है। अब ललकी दखिनाही खेत हुए, कहूँ जान पाई है ना तो हजार हजार गारी दी है। और चार पूरे गाँव चुंगली पेश कर दी है कि मोटका जिज्जी आई रही हमरे खेत में गन्ना तूरे उनका पतोहिया। जानी हुई से हमरे डर लागत है, नाई जावा चाहित, लेकिन तोहरे डरे नाई है बहिनी। चलो का करी, चलो। चलो मम्मी, चलो, डराओ ना। डराए जाने थे, जे जन्ने डरा तो कर सके, तने डरवावत है, हम हैं ना, तो चलो। ये खेत हो ललकी दखिनाही, तूरो, तूरो पतोहा जल्दी, नहीं तो आई जाइए तो जानत ही हो बवाल होई जाई। तूरो, हमरे तो डर लाग बा, देखत ही हमार चेहरा धक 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 होत है। कैसन देखत ही डरानी है हम। ए मम्मी, हम आ है खड़ी है ना, हमार साड़ी गंदा हो जाई, तू ही तूर दियो ना मम्मी। ए भाग रे, तूरे को तूर नहीं तो चल घरे। हम न तूरे पूरा हम नहीं। तू ही कही वह चल तूरे। और कहिए दूसरे घरे खेत में चोरी नहीं किया, ना चोरी करे। और कहूँ देख लिए तो वह हमारी बेइज्जती हुई। पूरे गाँव भर में ना चलत है और ना गन्ना ही जाए कि हो मोटका चोरी करत है। हाली हाली तूरा नहीं हम चली जा छोड़ के तुम्हें। अरे गजब होई गए, गजब होई गए। हमार मम्मी एक ठो गन्ना तोड़ के हमें नाई देती है, बताओ। कवन मेर सास ही, कवन मेर सास ही। ऐसे सास होई चाही। गजब होई गए भैया। बताओ, हमार जीव ललचान है, ये सास एक ठो गन्ना तोड़ के नहीं दे सकत ही। अच्छा चुप रहा, तूरी तो बा, तू और ही हो, खाली हमें लेके आए हो बजाए के। टूटता ही नहीं है। बहुत लल्लान रहती है, बहुत लल्लान रहती है गन्ना के। कहन रहई दे, अपने खेत में होई जाई तो फिर पेराए पियाए दे बरस, और चुही लिए जतना जीव कहे, लेकिन मानिस नाई बिटिया। ये मेहरारू बहुत रद्दी ही, चोरी करावत ही दादा हमसे। अरे के हुआ हमरे खेत में गन्ना तूरत है? अब देखो, यह करवावे चाहत रही ना, होई गए ना, पकड़ी गए ना आज हम चोरी करत, ये आई गई दोनों मिली। अब कहिए मोटका जिज्जी तू ही रह गई तूरे का, जा पतोहा, मारी आज नाव गँवाई दिहु हमार तू। अब गाँव भर में जाई चुगली करी है कुल। ए मम्मी, तू बहुत डरात ही धनी हो। ए तू गन्ना खाई के का कैली है? आई थे, आई थे, रुका रहो। का हुआ ललका दखिनहा, का हुआ बहिनी? ये चली आ रहे हमारे पतोहा कहत रही, हमारे गन्ना चुहे मन कहत बा। तो कहन जाई एक ठो तोरे खेतवा में ऐसी तूर के दे दिया भाई, हमारे खेतवा में की बाढ़ नाई बा। अब परेशान करे रही, कहन हम नाई जाब, नाई जाब, लेकिन मानी नाई। कही नाई चलो, वही खेतवा गन्ना बहुत नीक है, तो चली आए। ए बड़की जिज्जी, ज्यादा बहाना ना बनाओ, हमें पता रहा तू चोरी करे आई हो। पतोहा के खाली तू नाव लगावत हो, तुम्हें हम जानित है। हमरन के खेत में कौनो चीज देखत ही तो तोहरे ही जियरा में आग लाग जात है कि कब इनके रोनी, कब इनके बर्बाद करी। यही मारा आए रही हूँ ना। हाँ हो बड़की जिज्जी, इतना मन रहा तो भाई घर हमरे पूछ लेती हूँ कि जाइत बा तोरे गा खेतवा में गन्ना तूरे। अया पतोहा तोरे ज्यादा लालच लाग रहा, ललचान नहीं तो होती पूछ लेती, दे दियो ललका काकी गन्ना तो हम ऐसे उठा के दे दिए थे। आ तू आई रही चोरी करे, जा बड़की जिज्जी, तू बुढ़ाई गई लेकिन तहारी का ना दिमाग नाई काम करे, चोरी करे चली हो जाओ। ए, का बोलत ही ललका काकी? हम थोड़ी कहन मम्मी से, मम्मी अपने कही चलो तूर लावा जा गन्ना, दखिनहा ललका वहीं की, हम नाई कहने कुछ। हाय रे मोरी मैया, बताओ ले हाल दादा, अपने कही हमार गन्ना चुहे मन कहत है, और कैसन ललकी दखिनाई झूठ बोलत है कि हम नाई कहन है। बताओ, एकरे कहे कहूँ आवे लायक बा? हाय रे मोरी मैया, अब हम का करी दादा, कौनो बहाना बनावे के परी हमें, कौनो मेर, नाई ललकी दखिनाई हमें चोर समझ रही है। सुनी बड़की जीजी, सुनी तार पतुआ का कहा थी। हई जाओ ललका दखिनहा बहिनी, तोहरे सब हमरे ऊपर शक करत ही, हमरे ऊपर। बताओ, साथे साथे कुल जगह ही आवा जाही रहत बा, इनके खेते उनके खेते, कहियो चोरी नाई के, ना हम चोरी करे आई। ये हमरे पतोह के पेटे में रहा बच्चा, तो कही हमार मम्मी, हमार मम्मी हमें गन्ना बहुत चुहे मन कहत है। हम कहे चलो कहूँ देखित है, तो तहरे खेते में देखे रहा बढ़िया बढ़िया, कहन ही मैं कि एक ठो तोड़ दी, तोरे से एक ठो गन्ना में देखाए मान हुई गयो, तब और का करबू बताओ। जा, यह एहसान दिहु है, हमें चोर बनाए दिहु। आज तोहरे सब हमें चोर बनाए दिहु। अब हमार तहार खतम है रिश्ता कहानी। अब हमें ना बलाई बड़की जीजी कही के, और तू हमें ना बलाई दखिनहा, और ललका तू ना बलायु। अब हम तोहरन के साथे कहूँ ना जाब। बताओ ले हाल, हाय रे मैया, हम कहाँ डूब मरी दादा। अच्छा, अच्छा, बड़की जीजी, चुप रहा, चुप रहा, बड़की जीजी। तूर लियो, तूर लियो, हम नाई जानत रहन ऐसन बात है, नाई बोलबे ना करतन, तूर लियो, ले जा, चुहाई दियो। जब लइका बालक बात, कौनो बात नाई है, आ जाए दियो, रो ना बड़की जीजी, रोत ही तो नीक नाई लागत।